सारा दिन बस वल्या रहो, वल्या रहो, और कौनो काम धंधा तो है नहीं। वल्ला रहा, तनी वल्ला रहन तो आई हियाँ जो डाह दिहो काल। बताओ हाल, अतने वहाँ गड़बड़े में पड़ गया ना, फिर आई यहाँ जो बोल दिहो। गड़बड़े में पड़ गया? हाँ। का डिलीवरी तो नाई भवा है? डिलीवरी हो। तब कौन गड़बड़े में पड़ गयो? पैसा कहा कि बाल्टी, पैसा दे दो, बाल्टी ले आई, तब सब धइ लिए थियो। और एक बाल्टी चोत रही, साइकिल से आवत रहे। हाँ। और रस्तवा में यहाँ तारकोल के ड्राम पड़ा रहा। हाँ। मारे वहाँ सांसत कराई दिहो। चपक गया वहीं? हम बुलाओ ले जाई। हाँ। बस एक ठो गत्ता पड़ा रहा, एक बल्ले। अब वो खोसन हाथ की जौन है तो ऐसे कह के हम धई दी लिहा जाई। हाँ। अब वो हथवा में हन हियाँ पकड़ ली, तो हथवे में है हमरे सब लपटियान रहा है। तारकुल्लवा। हाँ, और वहाँ का गत्तवा पकड़ाएन, हम धरे करती तो वहाँ हथवा हमरे पकड़ ली। एक तो मने आता रहा सब वहाँ हथवे में है लपटियान, या के मतलब तुहिन लपटियान रहे चारी ओर। अरे वो चाहे वो लपटियान चाहे हम, लेकिन हथवा भर पकड़े रहा है। तो हम कहा साइकिल कस के ले जाई। तब साइकिल बाएं हाथ से पकड़न बसु, ऐसे वहाँ पर हंडलिया फथवा धरन गद्दवा से। वहूम लपटियाएगा। वहूम लपटिया खथवा वहीम चपक गा। हाँ। मारे सासत कह दियो, लाई थम है, धरी थम है, पैसा कौड़ी तुहें दिए करती, और पैसा कहन कि लाओ बाल्टी ले आई, तब नाई दियो। अरे, तो मने बाल्टी कब कहे हो? कलिया जाए लागन नहा होने उतवा दिए, तब नाई कहन ना। तो कलिया के बात तू आज काहे खो देव? हाँ, बहुत भुला अच्छी हो। दूसरे दिन के बाद जौन है, कौनो बात कहो, बस खोद बैठ जाइए। हम कान पकड़ी थे कि तो पैसा देहो, बाल्टी लाई बने, तारकुल ना छुअब, यह हड्डिया खौ लाग है, हथवा में यहाँ चपक गा, और यह कुर्तवा में लाग गा, और पैसा नाई दिहो, धर्या रह के इसमें लिया है। ए रे, पैसा हमें बहुत तू देते हो भाई, हम माय धरे रहन। नहीं, बिना पैसा वही किया तू चलत हियो। अरे हम पैसवे चलित है, पैसवे के गोड़ हाथ है हमरे। हाँ। पाओ ना दियई ना तो कूद मूड़े पे चढ़ लियो, जौन है तो बात करत ही। अरे अब ना कहो, हाँ। काई चक्कर कूद मूड़े पे चढ़न तोहरे? पैसा मांगो तो ऐसे गरु लागे लागी, ऐसे ही मुँह टढ़ाई है। हाँ, मुँह टढ़ाई है, वह हुआँ से पतोहिए ताकत ही सब। पतोहिए ताकत ही। हाँ, ये सुनावत हैं। वो देखे नहीं यहाँ का जौन तारकुल्लवा हुआँ लाग रहा हथवा हुए। हाँ। हाँ, तो उन्हों कुल कहत रहे कि दिया था पैसवा उनका, बाल्टी नहीं लाई पायो मांग के। अरे, तो लगौआ बझौआ जौन है, तो वो है, तो बतवावे करी है। बड़ी नीमन तो ही। नीमन ही। बहुत नीमन ही। अरे। अरे ना, अरे, पैसा दियो, हम नई बाल्टी लेके आई। पैसा हमें कमाई दियो है? हाँ। लायो है, वल्ला रहा था। कहूँ सही हो, बस पसरी जाई हो। लाए, लाए, तुहिन नाई दी थे कोई, दोसरे के जाई थे दिया, दोसरे के दिया तो अबली तू हमार टांग नोच डरती। ए रे। हाँ। बहुत नोच डरतेन। हाँ, नोच डरती। हाँ, आए बस पसरी जाई हैं, कहूँ सही है, फिर पसरी जाई हैं, बस पैसा बरसत है। और पैसा दे दो, हम अपने लगे थे रे रहब, तुहका ना देब। मेहरारू के चोचला हम बहुत जानी थे। भैवा आवा रहा, दीस रहा, वाह, हुए पैसवा। भैवा आवा रहा, दीस रहा। तब और का? तू दिया है? और हम दिन तो उनके घुसरी का। एक बात बताई दी? हाँ। जौन है बहुत ज्यादा ये हमार बात ना कियो। बहुत ज्यादा का? हाँ। उल्टा सीधा ना बोलियो। उल्टा सीधा। हमरे भैवा के यहाँ। अब उनके हम पैसवा तोहें दीन नहा तो तोहरे कहूँ चला गा कि ऊ लइके चला गा, हमार पैसवा का होइगा? तोहार पैसवा तू जानो। यार वहार जइहें बखद्दर करिहें, जइहें पी पाए कइहें और दुनिया के यार खर्च करिहें यार वहार तब नाई। आ इनके पैसवा ये हम्मे के बउदियत हैं। मेकअप करावे सट रही निकर जात ही, निकाल के यार जौन है तो ऐसे कटावे वो सब बंगला। मेकअप? कि मेकअप? काहे के सिखाऊ पहिले? मैं चूतिया बनावत। मेकअप? या राम, मेकअप। ए रे। डुअरा ले, वह जइहें तहाँ वो डुअरा ले ली तो वह ऐसे कटिहें, ऐसे कटिहें, ये भगवान, पैसा हमार जौन है तो सगरी खर्चा होइगा। अरे, जब्बे आवत है तब्बे दइ के जात है भइवा, कब्बो 4000, 2000, 3000, वही हम धरे रहित है, वही इनके खुरकत है। और यही दीन ही। ये जानित है। अरे, जानत का हो? हाँ, हमरे पैसा उठाए उठाए दे दिया थी तो क्या कहा थी कि वही लेके आवत है। हाय रे हमार बपई। अरे, हम दइ दीत है। काट काट हुआ नैहरे पहुँचाई दिया थे, हम उड़ुम दुड़ुम पढ़ाई दिया थी, सीधा आदमी कहीं है ना, बड़ी आई हुए हम। अरे, तोहरेन बल पे हमरे नैहरवा खर्चवा चलत है। हैं? तोहरेन बल पे चलत है। अब देखब, अब देबे न करब, तब देखी थे तोहरे भयवा केरा पैसा ठहरत है, हमरे दइ देती देके आई हमें चोचला बताओ। अरे, तोहरे चोचला बतावे खातिर तू हइये हो, तब हमार कौन? दाढ़ी बनवावे पैसा मांगी थे तब नाहीं दिया थी। अरे, दाढ़ी बनवावे, मोछ कटाए नाहीं पायो और दाढ़ी बनवावे के पैसा लागत है। तोहरन घर तब हमहू मुंडे रहा वैसे, ऐसे जाइत है आज। अरे तब जइहो ना, का करिहो? जाए देव भइया, देखो तू लोग चुलबुली काकी केर वीडियो।